इतना दूर बटबे के मुनियरवल पहुँच लिए जाए के। अरे तो बाबू, पैदल चलत चलत गड़िया फाटत ना। पुरनिया हम चलत है, हमार ना गाँड़ फाटत, इनकर गाँड़ फाटे ले आज। चला। कहे रहे चार दिन पहिले चलइ बाटे, लेकिन अब देखे तैयार ना बे। लपेटू, ए लपेटुआ, तन का करत बा? का बाबू? कहे रहे तोरे फूफा कि चार दिन पहिले चलइ बाटे, काम धंधा करावे कुल छेटका बाटे, इतना का? ए बाबू, अब तो तैयार होइ गए जाना, कौनो दिक्कत ना बाटे, अब चल जाए। ए बाबू, कहत रहे ना कि नेवतो जब आए रहन फूफा ना, तो कहत रहे ना, हमें नापे रहे जाना। तोके नापे रहे? हाँ, तो कहा ते 5 फुट मुट्ठी के बाटे, और एक ठे वहीं कतौ शादी बतावत रहे ना, कहा उ लड़की 4.5 मुट्ठी के बाटे। तो बाबू, अबकी चलत बाटा ना, फूफा से कह दी है। चल ठीक बा, अबकी चलते बहनोई से बतलाए ले, लेकिन देख बाबू, बात जिन बतलाए और लप चल। ए बाबू, कहत रहे बैलगाड़ी के लिए होता, वही बैलगाड़ी तू सामान ला दियो हो, तो हम तू बैठ लियो, बैलगाड़ी से आराम से चला चला होइत है। ससुर बहुबाते बतलाया, चले कि नाहीं? का बहुबात बतलाते आखिर, अब इतना तेज घाम तो भा बाटे, अब हम बैठ लेबा, अब हम बरधवन की नाय खींचे, सांस तर ऊपर करे आगे। तोहरे की नाय रहे ना, इहू ज्यादा घाम भरा है ना, ऐसे छुच्छे गोड़े दौड़त रहे। वो कहत है कि उनकर घुरहुआ के देखे होता, वो रिक्शवा खाली होत। देखा, देखा, इक्का कह दिया, रिक्शा देखा खाली बा, बहुबाते बतलाए, चल साइकिल के। तो तोरे साथी के एक्को बाटे ने, उनके एक घोड़ा बाटे, उन्हें कह लिए हो तो चला चलिए हो। देखा, इक्का बहुबात बतलावे, चल, और लेट जिन कर, चार दिन पहिले चले के रहा, लेट हो जाए तो नाराज हो जाइए। कहत है वो लोटो वोटो लिए, पियास उआस लगे, किनारा कतौ मिलित के काढ़ के पानी पी लिए जाए। हाँ, ले चल, बहना, बहना ले। कुल लिए है? हाँ। हाँ, माई कहा है, कुल हमने इंतजाम कर दिए बाटी। चला बाबू तब। वो किहन नेवते चलत आत गए। एक बात बा बाबू, वो किहन ना पूड़ी मिले खाए के और निक निक सब्जी मिले बाबू ना। हाँ, तो ससुर खान पर ही गया हाथ है। और देखा था बाबू, अब ससुर कवा के घरे बाटे है बेर्रा के रोटी, जोन्हरी के रोटी खात खात जीव भी आइ गया बाबू। कम से कम अब फूल में दो चार दिन हम सब रहा, तो कम से कम कायदे से खाए के मिले ना। अब का करी, अपने जान तक करते है कि आवत है, जान है तो मोर दाना खाए ताजा। हाँ, ये तो बाबू सही कहा है। लेकिन बाबू बियाह जाए को ना, अब नेवता होता परत पर वही तरह से मिले सरवा पूड़ी सूड़ी खाए के ना, घरे पे तो वही जोन्हरी की रोटी, वो बेर्रा की रोटी बनवावत है, और कतौ हाथ खात जीव भी आ जाता है, तो सुनना उना आ जाए। का करी करत है? अरे बेटवा लपेटू, अब भाई बाटे के ही पोस, एक काम करा, यही छाँव दिखा तो रस आप वो बा, यहीं रस आराम कर ले, जाना, आराम कर ले और रस की। खड़ी कर दे साइकिल के बाबू ने। खड़ी कर दे। हाँ बाबू, इतना बजरासन रख के आराम कर ले। ए बाबू, यही झोलवा में बाटे। हाँ। हाँ। जाना? तू जाता, देखता कतौ नारा, नारा बा, पानी ले आइके। अरे बाबू, जात बाटे हो। देखा, कितना बढ़िया हवा लागत है, कुल कितना निक सुनवान बा कुल। हाँ बाबू। अब जानता है टोला पेटू, अब ये समय में कुल पेड़ नया नया पाती लेंगे, निक लागे देखे में। हाँ बाबू, बढ़िया लागे। थक गया का बाबू? थक गया बेटवा लपेटू। अब बस कहियो कोस चलाहु के बा। अब कम से कम दो दरिया और बैठ के करे। कहो बाबू, चना है का? हाँ। सेतुओ थोर के बनवात रहा, सेतुओ लेत आए होता तब। बाबू हो, हाँ? तू तबला चबा। हाँ, एक काम करे, तू जाना, कतौ देखा न्यारा न्यारा हो जा, पानी भरे आवा। तब तक बाबू की जो हम जाए पानी लेत आए। हाँ, जा ले आवा। लप्पे देखा आया। और रच बचा के आया जंगले उंगले में। बाबू। आ गया? हाँ, एक बात बा बाबू ना, बहुत ऊपर पानी बाटे, ओमे जाना है, लुंगीदार काढ़ लिहे। हाँ, तो और का? कहा था बाबू, साइकिलिए पिछवा कइ देई का? हाँ, ए, खड़ी के दो ये बगल ये। ना है क्या? एक नींद अस लागत बाबू। अब आराम तो रहे पड़े। ये देखा बाबू ना, तू सोइ ले, है ना? हम जागत बाटे, तो साइकिल है पीछे खड़ी कइ दे, जाने ना दुनिया जंगल बाटे। अरे बहुत चोर है। चोर है, पता लागे चोराइन ले गया। हम सोइ जात है, तू जागत रहा। अबे बाबू चबाल गुड़ो खा के पानी पी ना। अरे हम चबाइ लेत है। बाबू, तो वह हम साइकिल के पिछुआ खड़ी कइ दिया ना। साइकिल के पिछुआ खड़ी कइ दिया। अच्छा, तू सोवा बाबू जाना। तू सो के निपटबा, तब हम सोब। हम ना साइकिल रखत बाटी, झपिए बाटे, हिम बतासा भरा बा। हाँ, हमारा झाँट इस लाग बा, हम सो जाए। और पिसान बा, दौरी बाटे, आजकल दुनिया चोरत बाटे ना। ये देखो, साइकिल ही, ये हमरे साइकिल बा ना, साइकिल मिली तो सामान बा, लाए सामानवा इनने दोनों मिली है, सामानवा रख दे, अब साइकिल के लेके हम चला जाए। हाँ, साइकिल हमरी बा ना, सामानवा ऐसे अपन नहीं। अरे, देखा, कौनो सारे आए लागत साइकिल चोराइ लिए रे बाबू, हमका देख चपबो करिए। अरे, लेकिन बहुत नीक चोर रहा, बहुत बढ़िया चोर रहा कि साइकिल ही लेके सामानवा कुल जना धइ दिए। ए बाबू, बाबू। चली। बाबू, से देखा, ये देखा बाबू। ये सामानवा धइ दे, छोड़ साइकिल ये परते। बाबू का जनी कौनो साइकिल ये लेके चला गए ने। देखा, तोहे कहे रहे बेटवा जागत रहा, तू लागत सोइ गया। बाबू, हम बहुत जागते ही रहे, हम सब पता ही नहीं पाए कब सोइ गए हम। साइकिलियो चोराइ ले गए। ए, बाबू, लेकिन बहुत नीक चोर रहा। नीक चोर रहा? हाँ, सामानवा धइ दिए बा। अरे, सामानवा का चार डरबा, साइकिलियो लेके चला गया थे। ए बाबू, तोरे बियाह के साइकिल रही? बाप बियाह के साइकिल रही। बाप दादा के? हाँ। ए बाबू, अब ज्यादा देर जिन रहा जाना, नाहीं ते सारे आइए कौनो सामानो लेके चला जाइए। और एक काम कर ला पिटुआ, अब तो साइकिल चोरी हो गए, मूड़ धर और लप चली, काल मुनियार होता, अब जंगल वंगल इतना परे। बाबू, पनिये पी ले, नाहीं ते। अड़ा दी पनिये। हाँ, अड़ा। हाँ, नहीं, लोटो उल्टा। बाबू, एक झोलवा, ओका तू झपियो तू ले चला। चल। और रुक पर, हाथ में आराम से उठा। ये पकड़ा। देखा बाबू, कितना गड़बड़ काम किए सारे, जवन है। कि साइकिल चोराइ ले गए। बेटवा जानता कि ये कोस चलाई, हमसे पैदल ही चला, मूड़े धइ के का। बाबू, चला धीरे धीरे चलत रहि जा ना। अब चार दिन बाद ही आवा ना। बाबू, हाँ? आता ही चला कौनो बाजार परे ना, उस एक्का कैले, एक्का चला चल। राजू बेटवा लग तू यहाँ कितना दूर बटवे के मुनियरवल पहुँच लिए जाए के। अरे तो बाबू पैदल चलत चलत गड़िया फाटत ना। अब पुरनिया हम चलत है, मार मार गाँड़ फाटत, इनकर गाँड़ फाटे यार। चला, बस कहा था केहू को। बाबू, नौटंकी नाच हुआ है। तो कहाँ पर है? कहाँ नौटंकी नाच?